ई के चटनियन के ना हमरा के धनियो खोटत हो। तोरे खेतवा में नीक नीक धनिया रहा, हम खोट ले, हमके जल्दी का कचालू बंद करके खेतवा खराब बा का? हमरे के हम कल खोटे रहू तो नहीं। अच्छा। हाँ। धनिया खोटे के मन भर कहा दिया, हमरे के हम कल खोटे रहू कि नहीं? चला निकला हमारे धनिया में से, निकला। गिल्लू हो। हाँ भैया। छोटका भैया, हियाँ आओ। का बा? हियाँ आओ, कुछ बात समझे के हमार तोहार। का भैया, का बा? हाँ, जैसे ये बात ही कहत ही। हाँ भैया। हम भाई बड़ा ही। हाँ। और तू छोटा है। हम सब राम लखन जैसे रहत रहे न्याय। हाँ, सही है। लेकिन कौनो भी आज तक कौनो विवाद नाहीं भवा ना। कबहू नाहीं भवा। लेकिन एक बात बा भैया। हाँ भैया। अब तुम्हारे तोहरो बियाह होई गयो अब। अब आई गयो बाटे, जानते ही है। मेहरारू कहाँ भैया रहा जिन जानता अरे है। पागल है, हमार तार भाई, भाई। हाँ, हमार तोहार खून के रिश्ता है ने। तब वही तो। सब बाहरे से आइन, बताओ, उनका सब कहे बात चलते हमार तो बिगाड़ हो चाही। नहीं, नहीं। बिगाड़ कौन हो चाही ने? कौनो बात ऐसन नहीं। कौनो बात ना हो चाही। कब्बो नहीं। ठीक है ना, हमार तो, हमार जान तोरे लिए हाजिर है। भाई है। तोरे लिए हमार जान हाजिर है। अगर तोके केहू मारे तो हमका तकलीफ होए, जानता कि नहीं? सही है। तोके केहू मारे तो हमका तकलीफ ना होए। अरे काहे ना होए? ते नाते भैया हमार तो हमेशा ऐसे दोस्ती में सब बनी रहे, अरे लेकिन दोस्ती जानता है ना? हाँ तो ठीक है, हम एक काम कर लेता है। हाँ, कर तू जा देखा, कुछ काम होए, तू जा कर, जा तू कुछ काम कर देख ले, जा। धनिया उनिया खोर ले, कचार चालू बना, भाई यहीं नाश्ता करना। छोटके खेतवा में धनिया बहुत नीक बाटे। Oh no! ले जाता, चटनी बनाओ, कचालू बनावे बाटे। मनसेधू हमार पता न कहाँ चला गवा बाटे, चटनी ए, ई कवन हमरे धनिया में घुसी बाटे? तो रुक जा तो, देखा एक नजदीक से तो। हे, के हो? का है? अरे, तो हमार जेठनिया है। ई के चटनियन के ना हमरा के धनियो खोटत हो। तोरे खेतवा में नीक नीक धनिया रहा, हम खोट ले, हमके जल्दी का कचालू बंद करके खेतवा खराब बा का? हमरे के हम कल खोटे रहू तो नहीं। अच्छा। हाँ। धनिया खोटे के मन भर कहा दिया, हमरे के हम कल खोटे रहू कि नहीं? चला निकला हमारे धनिया में से, निकला। अरे खोटा दे। अरे तो बड़ी ढेठी है हो। निकरबू कि नहीं? अल्लाह, रुक जा, ओकरा का बुलाते। निकल। हाँ, खेतवा लगा बैठे रह। हे हो, सुनता है, यहाँ बता। का भा? यहाँ तू पहले। अपने भौजाई करतूत पहले देख ले। का भा? अपन खेत धनिया छोड़ के आ अपने के हम खोटत हैं। नहीं। का भौजी? हाँ। काहे के? हम गए भाई छोटका अरे के। तू बड़ी है, इतना तोको सामने चाहिए कि छोटे, छोटका का है। तू आवा हो? का हुआ है? का हुआ है बताओ, कितना तो बड़ा आया हूँ, का हुआ है? धनिया के हम धनिया नोचत रहे हैं। हाँ। निक निक धनिया रहा, हमका जल्दी कहते हैं, हमका तो आप कहे रहा है हाँ। कि का चटनी पीस के, हाँ। कचालू बनाए दो, नाश्ता बनाए दो, बनाए के धरे रहू, तो हाँ। हमका चलिए का खोट ले, जो हमका बोलत नहीं, कल अपने खेत में नोचे रहे, तो आज बीड़त नहीं है हमका। हाँ, छोटका कैसे करे चाहे? ये देखा भैया, एहन झूठ बोलत। हाँ। और केहू के दूसर केहू रहा हो, कहत हियाँ, आज उनकर मन रहा धनिया खोटे के हमरे के में, हाँ। तो अपने के में नाहीं खोट पाइन है। सीधे कह देते, "हे छोटका, आज हम तोरे के में धनिया खोटत, आ धनिया ठीक ठीक बाटे।" सुना पहले, चुप्पे से आगा आवत हाँ, हियाँ। का हुआ? चटनिया के नाहीं देखा, इस करे चाहिए तो का, इस करे चाहिए। अरे। आ ये मान ला खोटिन, मतलब खोटत नहीं, तो हम खेत बार देखता उनका, हाँ, देखत है। अरे यार भैया यार, मान ला जो बढ़िया हाथ खोटी लेन दे में कौन बात में चोट्टिन छीने, चोट्टिन वाली कौन बात अरे है? क्यों ना क्या चोट्टिन छीने, अरे कहीं ना सुने है, क्यों ना क्या यार? चोट्टिन का हम बैठे हुए काम करता है, चोट्टिन का नाई का हुआ? हम ना रे का? कहे चोट्टिनियन की नाई, हाँ। चोट्टिन नाई का कहे, चोट्टिन नाई होते तो ऐसे बात, गिल्लू भाई यार, अब ऐसे बदल जाबा का यार तू? का बदल जाबे यार? अब ला देता तू नो पक्ष बोला था अब यार। अरे मेहरारू हमारे बोली ने पक्ष। हाँ? हाँ? मेहरारू यार, हम तो भाई भाई है, तो शादी होती माने यार, बदल जाबा का? अब बतावा। अरे यार भैया, देखा क्यों खोटे यार, तो जा, जा। तैया हम इनसे निपट लेते, तैया बताते हैं। हाँ, जा, मन निपट लेते, जा। हाँ, जा, लेकिन इनका अब बतावा। हाँ। धनिया हमार खोटी ही जी। अब बतावा। हाँ, तो ये बतावा, पहले बात का भई रही? बात कैसे रही, देखा। अभी आओ, पहले का बात भई रही, सही जी बताया। बात भई रही, जहाँ बात आई है मेहरारू वाली, वहीं सूद भाईचारा सब खत्म हो जाए। कैसे खत्म हो जाबे? कैसे खत्म हो जाबे? ना खत्म हो जाए ना, तो एक खून खमाए मेहरारू भले साथ को झगड़ा कर रही, हम कहे भाई कैसे खत्म हो जाए? छोटका भाई है ना, तो तोका समझावत है, खून की ना रिश्ता है, मार, हम एक माई पागल हो गए का बे? एक माई बाप जन्मा बाटी बेटो, मेहरारू के बात में ना मान जा, ठीक है? ना काहे ना मान जाए? मेरे बात ना मान जाए? मेहरारू बन अपने जगह, हम तो भाई जी, तो हम लोग तो माने चाहिए। भाई चलो कुछ नहीं तो ऐसे उल्टा सीधी बोला ना, ठीक ना हो, जानता कि नहीं? की ताकत, कुड़ी की ताकत, कुड़ी की ताकत, कुड़ी की ताकत। डरा नहीं नाचा छमा छम मैडम जी, प्रतापगढ़ के हम।